ए, भैया के फोन हो भौजी। उठाओ भौजी, उठाओ, भैया हो तो हम हाथ हैं। बाप रे बाप, ये अभी नहीं कमाए घर से निकरे है और रहिया में से मुहाए लागे हम। लगाओ कनवा, देखो का बात है। हेलो, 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 हाँ, का मुहाई गयो है? का भाई, काहे नहीं फोनवा उठावत रही हो? अरे तो कौनो पढ़े लिखे है, घंटा भर निहारे न तो दतुला बहनी कही कि भैया फोन हो, उठाओ भौजी। हाँ कहो, कहाँ पहुँचे हो? अभी घरा से एक घंटा निकरे बा, कहाँ पहुँचे? गाँव में जवार में हुई है। अरे तो वह तो पूछी था कहाँ पहुँचे हो, कहाँ पहुँचे हो, काहे नहीं बोला था? आ का बताई, का ना बताई नास, कुल बड़ा नरक है। वो का भाई? अरे बड़े जोर कजरी घेरे है, जैसे जान परत आन्ही आई। हैं, तुमसे कहे रहन, ये बरखा उरखा निबुक जाए, बैठौरी उठौरी कराई ली, तब जाई कमाए, तो तू कमाए कमाए लगाए रहे। मने ये हमा के जाए पावत है, इतना काम इतना है शायद। अब यार खेती काम बाढ़ी। तो खेती काम बाढ़ी तो हमरे लोग हई बैठाई, अब जाने कि नाई धान वान। घर में खचली भर परिवार है, इतना इतना मेहरारू है, सब बैठाई ना। तहार मन लागत है, जाए के नाई कहत है, आन्ही आवत है, पानी आवत है, गली जाबो का, तनी भर भीजी जाए हो। और नाई कहूँ, केहू के असारा, असारा मैया अस्तारे, कहूँ खड़ा हो जाओ, चाहे पेड़ पर लौटरे। तनिक बुनिया मिटी उटी, अनिया खत्म होई तो आगे बढ़े हो। हाँ, हम तो जानी गाँव नाक के पहुँच गए होबो चौराहा पर, यहाँ टेम्पू सेम्पू कइके राहिम होबो। हियाँ तो बस अड्डो तक नाई पहुँचो, कौने गाँव हो? अरे अनास, कहाँ अभी तो गाँव नाक है, अपने गाँव के किनारे है। कुल मिला के 8 किलोमीटर आ है। अब कहाँ है सुखे भैया? वह सुखा था, झाड़े फिरा कहाँ लाग गया, बड़े जोर काँखा था सर। ओनहु बड़े नौटंकी बाज हैं। कमाए धमाए तो ओनहु दीदा नाई लागत हगाज के रही। या भौजी भैया के मना नाई है। हम हुस कहत रहे, हम सुने रहन अम्मा से कहत रहे कि धनक बैठौरिया है वही जात। तब जाइत नहीं चिंते। आखिर एक महीना तो बात है। तो तहार मुँह देख के पेट भरा? तहार मरद तो कमात है बाहरे परदेस में, हियाँ नैहरे बैठी मौज काटत ही। भिड़ाए देता खाता में पैसा, चलत है तहार खर्चा। मनई जवानी भर कमात है, बुढ़ापा में इकट्ठा होता, समझी? हेलो, हेलो। हाँ, का भा, पनिया नियम पटान? अरे, मने पटाए कत्थी शुरू भा है। अब अपने गाँव को और पहुँची, घबराओ ना। तो ठीक है, पहुँचे, हम उड़ी ना जाब, तोहरे का थल्लुक ना है। हाँ, जान पड़ता कितना बड़ा आपत्ति विपत्ति आवे वाला है, हमें रानी पानी का भागल बनाए हैं। देखे वानी पानी के बहाना के लौटी के ना आका बता देते हैं, बड़े मेहनत से खाना वाना बना के तुम्हें दिए है, पूरी तरकारी कुल छाने हैं। अरे नास मारे भूख के जान जात बा, ओका खा लिया ना, मुँह सूखे बैठ के। हो देखो, अबहीं गउँवा 60 किलोमीटर गयो है, दुइये गाँव ना गयो, भूखा खाई लियो भला भाई। जेतना आराम तलबी है ना, ते बहरे कमाए धमाए ना आई पाई। भूखियो के मारी पावत है, हगास मुतास नाई के रोक पावत, भूख नाई के रोक पावत। जा भौजी, कौन मेर के बात कही करत ही? कहाँ है तनी सुखे भैया दियो तो? आए कि अभी करसिए पर ना उतरत हन के? आए, आए है गढ़ा वढ़ा में धोए कर। तो का भाई? हैं? गाँव गढ़ी में और का हुआ था? गढ़ा वढ़ा में धोए के। तो जान पड़ता कि सवा रूम में धोवत हो हरिहन। हैं? गढ़ा में धोइए तो कहाँ धोइए बाहर जब भीतर लागी कहूँ सिवाने? अरे हो, हे सुखे, अरे ले तोरे भौजाई तो हम वहाँ थी। हाँ भौजी, प्रणाम। अरे तू तो पड़ा आराम करे लागे, जान पड़ता बम्बई पहुँच गयो। अभी गाँव जवार किनारे बैठा हो और पड़ा आराम करत हो बड़ा। अरे भौजी, तो आखिर घर से निकरा है तो करब नाई, अब कमाई ही तो निकरा है। हाँ तो ठीक है, निकरा हो तो बाबू निकल ले रहे हो, देखो आवे कोशिश ना की हो। आनी पानी बहाना मारा था जो तोरे भाई एक जने हैं। अरे भौजी, जानत ही हो कि ये खड्डी में मनई है उड़ी जइहैं। या भैया देखो, तू बहुत होशियार हो, बड़ा खिलाड़ी हो, ऐसे हंसी हंसी मजाक मजाक में अब्बा आके घर ही खड़ा हुआ वो। हम इतने मेहनत से पूरी पारी छान के दिया है तो कह दियो लौटी है ना। कुछ दिन तो ठान के कमा, हमारा और कुल बहिनिया जौन बियाही बियाही अपने घरे दुआरे गई, कुल इनका मरद कमात। ऐसा नहीं रे उतरत कि देख के सिहाओ। अरे तो भौजी आज बुला लो भैया, बिहान पर चला जाई हैं। अच्छा, और इतने मेहनत से जौन हम कुल भेजे ही उन्हें तर तैयारी करके, परियास वरियास करके, बैग सैग साज के, फिर से मेहनत हम डाड़ नहीं होए दिया। कहाँ है हो सुखे भैया, दियो अपने भैया तो। हेलो हो भैया। हाँ, का हुआ, का मुहा थी? यह कही थे कि 12 ठौरा मोट मोट पूरी छान के दिया रहन आलू भर का, और कुल खा डारो का, दो ठो बचा लेते हो और आगे राही पहुँचते हो, तब खा लेते हो। अरे इतना भूख जब लागत है तो कम से कम 12 पूरी दिरन, दो दो पूरी खात जाते हो राही भर। और का बोला, सुखे भैया मेहरारू पनीर भर के बनाए रही, पनीर पूरी बोला है। वो कुल, कुल वराए के का तोरे लोग कहीं गाँव के किनारे बैठ के खात। अब वराए के हो चाहे ना वराए के हो, वैसे तुमसे का मतलब, कैसो कटबे करी। अरे बाप रे बाप, बड़े जोर बिजुलियो कड़कत है। हे धरे को धरो हो ना, चिर्री गिर परी, मरे चुट्टी पाए बिजली कड़कत है। ए भौजी, तू ले लेबू हमरे भाई जान। अब भागो तो हमरे ऊपर कलंक और लगाइबू। बिजली गिर जाए तो हमार कौन गलती? मने हम बिजली से कहब का कि जाके चिर्री पर जाए उनके ऊपर फाट परो गिर परो। जान पड़ता हमार मरद ना है, तू ही एक मुँह आँख बड़ी। हेलो, हेलो, ठीक है तो हम काटी था और फोनवा स्विचिया छाप कई का है और ना हुआ अंगोछा, अंगोछा में लपेट के बैगो में घुसिया लियो। हाँ, नहीं सही चिरिया गिर परी, कहत फोन से बतुआता जल्दी गिरत है ऊपर। अच्छा धरो, मोटको ही तो नहीं काट दी कि चिर्री गिर परी, हाय रे दादा भाग्यो घरे। का बरबरात हो? अरे कही तो धरो। ठीक है, अच्छा तो काटे। देखियो, हमन का एक चहुआ नहीं चलाई दिया। झूठो बहाना मारा था आनी पानी। नहीं मने 8 किलोमीटर अभी घर से गा हाँ, अगर अनिहे पानी आवत तो ऐसे अरिया अरिया यहू बदरा घेरे रहत हवा, बड़ा तेज चले लागत। जनाए मान होत मौसमवा के नहीं जनाए मान होत। वहाँ तोहरे भैया, तोहरे ही इतना बहाने बाज हैं। लेकिन तुह बड़ी कटकरिया जी हो। जब अपने मर्द मन जान गए कि तुहे छोड़न का मन नहीं लागत, कहूँ नहीं जावा चाहत है, तो तुहूँ ना तड़फावे में तैयार हो पूरा। कहो बड़की जीजी, मने बड़े जने चला गए, और एक्को टकवा खेतवा महिया फोन ना लगाए दिहु। हमहू ललका जीजी सोचेनी कि अब जाए लगिहैं तो सुखे भैया से बड़े जने भेटाइ लेब हमरे लोग। मने हमरे लोग है मिर्चा चौराई के साग खोंटते रह गए। इतने चेउआ क अम्मा कहत ही कि हे तोरे बड़की जीजी मरद परदेस जात है का हो, वो बैग वैग लिए देखे ना। हाँ, तब तक हमहू ललका जीजी चौंक गन कि हाँ जाबे तो रहे, लेकिन कहाँ निकरे? तो कही अरे निकल गए होइहैं, दुइ गाँव ना गए होइहैं, कब नाई देखे ना बैग मूड़े धरे और सुखे भैया साथ हमारे। अब कहो बड़की जीजी, तहार जीव कैसे माना? मने बड़े जने सुखे भैया चला गए परदेस कमाए। अब आज तनी हमरे लोग गोड़वे दूरवे से धइली, भले जेठ हुआ, और तनिक सुखे भैया देवर लागन ओस भेटाइ ली। ये मेरे वक्त तुहा करे के ना आए रहा बड़की जीजी। ऐसा ना जब दोनों जनी केतना खलत है और हन दियत है, तो अभी दुइये गाँव ना गया, हाँ, 8 किलोमीटर ले पहुँचा है, और कहूँ पेड़े वड़े तरे और कहूँ छपरा छावा ही लुकान है। जानी, जाओ मोहात ही हो, छोहात ही हो तो भेटाए आओ। ये पूछ लो दतला बहनी, कहा था बड़े जोर आन्ही पानी आ है, ये खड़ा बाटी, दुनिया तान तुरत। ओकरे बाद कहा था जौन बान चुन के दिए रहे, ओका खा लिहन खाना वाना। अबहीं बम्बई पहुँचे नाई कि यहीं दरिये भुखाई गए। अच्छा, ये बताओ ललका भौजी, दखिनहा भौजी, इनकी जब जानत ही हो कि भैया पहले में सोचत रहे कि धान वान बैठवा ली तो नहीं चिंते जाई, हाँ? तो ये भौजी जो कांटक नहीं, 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 जाओ कमाए, जाओ कमाए, हमरे लोग बैठा लेब धान। तो जब टूटे मन से मरद जात है तो मनवा नाई लागत, वह काम वाम निपटा खुशी मन के जाता तो साल माल टिकबो करता। हाँ, लेकिन तब के भौजी के समझावे, हम कह दी तो बड़ी बेकार है इनके लिए। नाहीं रे ललकी दखिनहिया, उनका हम बहानेबाजी जानी था। कौनो जरूरी है कि मरद एक दिन दुइ दिन बहाना मारे तो मेहरारू वही बहाना में शामिल होइया? डटि का सामना करे के चाही, जौने दादा कमाए धमाए। ये तो है ही है बड़की जीजी, तब और का। हाँ तो तनरे बहुत महात है, जब बम्बई पहुँच जाए तो कह देबे कि तनी खरे बतुआ ले अपने भाई मन से। तो लाई सगवा अब तोहरे लोग चली बिच्छी काटी, सौंके रे। हाँ जीजी, लई आन, धोए के अपन काटो छाँटो। हम तो गर्मी आ गई, जाते तनिक नहाए। चलो ललका जीजी, हम तनिक नहाए। आओ। भैया चला गए, हमरे भौजी कोम्हिलाबो नहीं कहीं तनिक भर। तब का चाहती हो, मजाक करती हो, दाँत चेर के कोम्हिलाई जाई का? मने तहार मरद बाहरे कमात है, तू कोम्हिलाई गई हो, हरदम हँसते रहत हो। दूसरे के मजा लेत हो ननदी होई के। तो ननदी का और कौन काम है? चलो, तू साग छाँट छाँट दियो, हम धोई काटी। आओ हाली। हाँ, मोटको, ननदी के है काम है। अरे सुखुआ, माने के परी मर्दवा, इतना बड़ा बहाना मारे नी कि आन्ही पानी आए, बिजली कड़कत है, जौन खनवा दे रहे हुआ का खाए लिहन। दूसर कौनो मेहरारू होत तो पसीज जात कि मरद हमार बेचारा जौन दिहन बान्ह चुन के खाना पानी रही हम खा लिस, अब आगे ओकर रास्ता कैसे कटी? लाओ अच्छा कह दिया आज लौटी आओ, नहीं है कही सो मेहरारू। जाओ भैया, जैसे तू वैसे भौजी, न तहार जू लागी और न भौजी मनी है कि तुहा बोलाई है। ससुर कहूँ तू ढेर तनी मजा ना लियो तो, मने तहार मेहरारू तुहा कम अघवावेली का? हैं? हमार तो तनी बोली बतुआ ली, तोहरे वाली कभी तक फोनवे ना या खोजे खबर ना लेती, सोचत ही आँख फूटे पीर जा, आँख मुन भय नहीं खाए। अरे तार सब भय हुलांगे, कम से कम छोटवरकिन केतना मजा लियो इतना। का करी भैया, कचाए हम हो गए रहन, रोज कोसत रही तो का करी, निकर ही परा। लेकिन अब हमरे तो हमरे मेहरारू के बात लाग गा है। अब हमार हिम्मत नाहीं होत है कि हम लौट के घरे जाई, जानेउ। हमार तो अब यह मन कहत है कि जाई कमाए और दसों साल ना आई, नाक रगड़े रुआवे गावे, चला आओ, चला आओ, तब्बे आइब। ना हो पाई भैया, ना हो पाई। कई दाई गवा गा है, जानेउ, और जीव नाई लाग है। जे सदा बैठ के खाए है तो भरे नाई टिहटी। अरे वो तो मेहरारू उनका मन राखे कती निकल परा है। अनाज में तोहरे बहुत हँसियो आवत है। हम बाबू बम्बई उम्बई ना जाए पाइब, चाहे जौन होए। यहीं कुछ यार सोचो धंधा पानी। एक जुगाड़ हमरे लगे है, हमहूँ इहे सोचित है। अब कहूँ कौनो कंपनी कारखाना में लाग जावा जाई, 10-15 हजार से ज्यादा ना दिहे स्टार्टिंग में, शुरुआत में। और बंधुआ मजदूर होई का अलग उनका रहब, उनके अंडर में रहे के पड़ी। डरा डरा काम करो, गलती होई जा निकारे लागत हम। अरे, ई कुल बहुत मगजमारी चीज है, केहू के अंडर में काम ना करे के पड़े यार, हैं? केहू के मजूरी करो। अब इतना स्तर आपन नाई गिराए लेके चाही। सबसे अच्छा है जौन अपना सोचा हुआ करो, अपने हाथे में अपने मेहनत से रुपया आवे। अभी केहू के अंडर में रह के, केहू के नौकर बन के, नाई कंपनी कारखाना में टिहटप चाहे जौन होए, अब जाने हो, कई मर्तबा जाए जाए कई के देख लिया है। याद है जब सलीम के सथवा सऊदी अरब गवा गए रहा? अरे भैया, बहुत अच्छे से याद है। हाँ, तब तो कितना अघाई गवा गए रहा, कान पकड़ लिया गया रहा कि केहू के अंडर में काम नहीं करबे, केहू नौकर बन के तो नाई बाव काम कर पाई। वही समय किरियवा खाए रहन कि नाई, कनवा ऐंठ के। तू तो उठलो बैठलो रहो, मुर्गो बना रहो। सब होश है। हाँ, तो सुनो, अपने ही गाँव जवार मा यही कहूँ कौनो बढ़िया धंधा पानी सोच लियो, और घर का मेहरारू जाने कि हमरे लोग बम्बई गई। पैसे वैसे उनके लोग का मतलब है, थोड़ा बहुत खाता में बहाई दिया जाए, जन बम्बई है। कुछ दिमाग लगाओ, दसवा काव करा जाए। और नाई कि तो मोटकी हमरे आलू पराठा बना के दिए बा, टमाटर की मीठी चटनी। बैठ जाओ, चलो बोतल में पानी धरे है, दू दू पराठा मार दियो, तब आगे कुछ सोचा जाए। भैया वो सुनो, तार तो खइही में जीव लाग है, हमें लागत है तू हो ढेर भूखान, काहे से फोनवे में भौजी झूठो बोल दियो कि खाए भन जौन दिए रहू। अरे मर्दवा बहुत टेस्टी बनाई, जेरा वही लाल है। वही तो कही था, जे निक निक मेहरारू खाते खाए ते बहरे नाई टीटी। हाँ सरऊ, तू नाई खाए हो का मेहरारू खाते अपने नीक नीक? खाए हई, खाए हई, तब तो नाई जू कहत हमरो जाए। तो ऐसन करो यार, तिकड़म्मा लगाओ कुछ ना, कुछ धंधा पानी बढ़िया जाए के दार सोच लियो। अब पैसा मिले और काव चाही, और नाई कि तो कहूँ राती क वारदात का अंजाम दो, सेन वन काट लिया जाए। हैं? वो कुल काम तो नाई ठीक है। हैं, पकड़ी जावा जाई तो जेल में जावा जाई। तो बात सही है, वो कुल पाप का काम हुआ। ए भैया, सुनो। ए हाँ हो, तू कहत रहो कि एक जगह दिमाग लगा ले गई, कौन दिमाग रहा? बताई दे, हम तो यह कही था ना, साधु संत के भेष बना के तू बहुत बढ़िया एक्टिंग कर लिया लो, और ये कला तोहरे शुरुए से रहा, तोहरे अंदर बहुत टैलेंट छिपा है। चलो ना, साधु संत के चोला खरीद लियो और पहिन के तू बन जाओ साधु, हम बन जाई तहार चेला, और ना मोटी कमाई भैया तो कहो का, और यहीं अपने गाँव जवार के लगे कहूँ बैठा जाए। यार अंधविश्वास और अनपढ़ गंवार ज्यादा हैं, उल्लू बड़े जल्दी बनिहैं। देखा तो हरदम राखी नून राई तेल लिहे, झाड़ू कुर्चा लिहे, नजरिए झारत मिले नहीं मेहरुए। सही कहो हो, और यही में फायदा है यो है, एक दरी बैठे बैठे न सेन काट के पाप लूटे का ना कुछ, खाली दिमाग लगा के कमाए का ना, दिमगवे लागी हमें। लेकिन तो यार एको अंतर मंतर ना आवा था, कुल भुलाए गए जौन थोड़ बहुत जानत रहन। अरे तो मोबाइल में सर्च कर लियो, हाँ, मारे मंत्र के मोबाइल में सर्च करके रट लिया खाओ, रातों रात रटो और दिन में उहे जपो। तब चल बे, आइडिया बहुत बढ़िया हेर लिए। और चलो साधु चोला खरीद ली संतन का, और तुहूँ एक ठो खरीद लियो, तो हमारा शिष्य हो जाओ, हम गुरु। और यहीं अपने गाँव के किनारे लगाओ, और जितना ढकोसलही अंधविश्वासी गंवार ही कुल हैं यार, अब मुँह मांगा, थोर बहुत नाई, बहुत ढेर ढेर मांगा जाई। हाँ, मांग जाँच ऊंचा रखा जाई और कुल फेवर में बोला जाई, और कुल खुश रही हैं। कभी भी अगर केहू क हाथ देखो या माथे के लीलार देखो, कुछ भी, तो पहला शब्द यह निकाले के चाही, तू बहुत सौभाग्यवती हू, तहार स्वभाव बहुत अच्छा है, तोहरे अंदर तनिको छल कपट ना है, तू बहुत निश्छल जीव के हू। हर औरत अपने आप का यह समझेगी, चाहे लाख बुराई होता हो का। और देखो, हाँ, हाँ, गुरुजी, हाँ, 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 हम ये, हमारे बात तो है, ये है, सही कहे, हमारे अंदर छल कपट ना है। और चाहे छल कपट का हो, दुनिया के पाप मन में भरा हो। अब बहुत मजे की बात कही मर्दवा, सही कहा थे सुखुआ। अब हमरे ही घर ही देख लो, हमरे मोटकी इतना छल कपट ही, ये कहा कि हमरे अंदर छल कपट ना है, हमरे अंदर केहू के प्रति ईर्ष्या द्वेष ना है। और दुनिया का भरा है मर्दवा, जो रात के लगे बगले सूत जाए, सूते नहीं देगा, भरे चुगली जौन दिन भर कुल भाई रहा है। ए, आज जाना था फलाने बहु यस कहीं, ढमकाने बहु यस कहीं, कहीं मने मोटकी सूते दे अब। हाँ, तो वह तो कही था, अरे दूर दूर तक हमार तार चर्चा होए लगी, कहाँ कहाँ ना यही है। तो सुनो, अब और आगे बढ़ा बढ़ा जाई, तो अब टेम्पू सेम्पू करा जाई, तो वो झूठो किराया लाग जाई, 100-200 ले ली सार, यहीं कहूँ डेरा जमाए लो आप किनारे। वह तो कही था, ज्यादा दूरे ना रहो, वहीं कुल से कमाई के 2-4 हजार मेहरारू के खाता में डाल दो, उन्हों लोग खुश रही हैं और हमरो लोग को बढ़िया मनोरंजन हुई, रकम रकम का मेहरारू लगे आई हैं, मौज रही जाने। तब आओ, चलो चली ना, चलो बैठ के खाए पी लिया जाए और इत्मीनान से चलो चोला खरीद लाई दोनों जने, जो रुपया पैसा धरा गया बम्बई तक जाए के। अब हमरे बहुत समझ में आई गया, यही कुल में है पैसा। आजकल देखा था कितना बड़ा बड़ा संत महाजन कितना यार करोड़ों प्रॉपर्टी बनाए ले हैं, देखा था वृद्धाश्रम खुलाई दिया है, दुकान आश्रम खुलाई दिया है, मौज है कुल इनके। वही तो कही था, अरे देखो इतना आगे बढ़ जावा जाई कि हमरे लोग में लागी नहीं क्यों, बीचे बीचे में अपन घर हूँ चल चलो, नीच दुई पर घुसुक कर कह दो आए गए कमाए धमाए फिर जा। सही कहे मर्दवा, बहुत सही कहे यार। अब उतारो बैग, चलो पेट पूजा करा जाए, चलो चोला वाला खरीद के लाई, ऐसे बढ़िया बिजनेस और कुछ नहीं है। वह तो कही था। हाँ, तो चलो बात खरीद ले, कल से स्टार्ट कर दिया जाए, बहुत मजा आई। वह तो अब कमाए उमाए मेहनत करे मन ना कहा। तब और का।